अरे मोटकी, ते ना नाचे, तनी ते बचाए के नाचे ना, अगर तोर कमरिया जब लचक जाई ना, त सोझ करब मुश्किल होइ जाई। इतना मोट का कमर लिए, तोर कमर नाई कमरा हुए रे मोटकी, कमरा, तनी बचाए से नाचे। जा, हम तोहरे नाते नचबे ना करब। तू जब से हमरे जिंदगी में आइ गए, तब से हमार कुल शौक चकनाचूर होइ गए। नाहीं नाचब, जा, नाहीं नाचब। पता नहीं कैसे हम तोहरे पाले पड़ गए, पता नहीं कैसे हमार तोहर साथ भिड़ गए। ना, हम ना होते ना तो तोहरे गानी में हरदी ना लागत, जाने कि नहीं? हमरे ऐसे कि तोहर हाथ थाम लिहन। वो देखा सुखे बाऊ का, को पसंद वसंद नहीं करत रहा जल्दी। पता नहीं कैसे कौन एक नसीब की करम फाटा है, दुलहिन बने जाती सुखे का। चलो, ई बहाने कम से कम बियाह होइ जाई, से अपने जानो। हाँ, तोहार कहे के मतलब हमार बियाहवे नाहीं होत रहा। इतना हैंडसम, स्मार्ट, हम बनवारी सेठन के बियाहवे नाहीं होत रहा, हाँ? ये कहा चाहत हू तू? अरे भैया भौजी लोग, यहाँ त ना लड़ाओ, कम से कम हमार बियाह के बारे में सोच कर ना लड़ाओ। का सुखे भैया, हम तुहें लड़त देखाई थे? और का मुँह बाए हो बाकर बिल्लायस? और गिद्धिया सखिया का निकारे हो? जैसा लागत है वो बटनिया टूट के गिर जाए अखिया में सी। सही से मुँह बनाओ, नहीं फोटो कैमरा में कौन मेर आई, कौन मेर खींची तहार फोटोया? ऐसा मुँह बाए रहबो, और करे रहबो, आँख देखाइबो चिदुआरी काय। हैं, नहीं का तनको अकिल बुद्धि नाई है। जब से हम आए तब से तनी थोड़ बहुत बुद्धिया होइगा ना, केहू के परसेंट बुद्धि नाई रहा हमरे घरा में। ई कहा मोटका कि जब से तू हमरे घरे दुआरे आयु, तब से सबका बुद्धि भरभ्रष्ट होइगा, भरभ्रष्ट। अब ज्यादा ना बोलेउ, बोलेउ ना ज्यादा, ना वही गढ़ाई जाई मामला। बियाह बियाहे रह जाई और दुलहिन आउते रह जाई, जाने कि नहीं? अरे बड़की जीजी चुपाई जाओ, बियाह शादी माहौल है, तोहरे सही में दोनों परनिये जहाँ देखो तहाँ लड़े लागत हो। इनाई खिलाओ, नाची गाई, धूम मचाई, तोहरे देवर का बियाह है, तू सुख पाए वाली ही हो। तोहार देवरानी आए वाली ही, तुहे काम बूती से कुल छुट्टी मिल जाई, हैं? और चार बोधे चाय बन जाबो, मोटाई जाबो लील लील के। तब का बड़की जीजी सूत सूत पदुड़ाबो, और तू कंकल झगड़ा बवाल ना धे हुए नहीं काय, नचती गाती नहीं कि लड़का तू गाना ना गाई, बढ़िया नाची डांस करी। देखा था डीजे बाजा था, लाइट फोकस फो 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 करे है यार, वाह जगमग जगमग हुआ था, कुल रथ वथ देखा था। सुख्या भैया के घोड़ा पर सवार होके मुस्कुरात है, मानो परत है जैसे राजा हुए राजा। शहरतगढ़ का है। बोल भाई रे, तोरे दोनों मिली चूटिनिया दलिद्दरिनिया भतार काटिन, बोल भाई। हैं? उ तो हम जानी थे कि हमें आई सुख दी और कि आई हमें दुख दी, जानी कि नहीं? अच्छा जीजी, रिसिया ना हो, रिसिया ना, शादी माहौल है, नाचा गाओ, चलो झूम मचाओ। बक्सी था यहाँ, बक्सी था, जाने कि नहीं? अगर जो घरा हुआ था ना, तब बताओ थे तुम्हें, यहाँ बक्स दी था, चार ठू मनई है, चार ठू माहौल है। मेहरारू का मार मर्द खाई ली ना तो हो जाए बेइज्जती मर्दे का। तो हम सोची तक घंघोर बेइज्जती ना कराई तो हारी ना तो चुपान रही था, ठीक है? नाचाओ, नाच दियो तू, दो चार ठुमका लगाई दियो, तारे भाई के बियाह है। अब फंस गए हैं मोटका तो चाहे जौन जाना, मना कहा था ये बंदूकिया ऊपर ना दागी, मना कहा था तुरे ऊपर धड़ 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 चलाई दी, अब आजे पाई जाई हम छुट्टी, मुक्ति मिल जाए तो से हमें मुक्ति। का कहा था? कुछो नहीं, सोची थे ये लाओ बंदूकिया ऊपर दाग दी धड़ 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 धड़। अरे तो काहे नहीं दागता हो? दागते हो ना, जब इतना शौक से खरीदा हो तो काहे नहीं दागता हो? चालू करो, धड़ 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 दागो, फर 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 फर। सोचे रहे अपने भाई के बियाहे में दागब, इनाते खरीदे रहे शौक से तो दागो, दागो, काहे दिया लगाओ तो दागो। काश, काश ऐसन हो सकत, काश कि हम मोटकी का उड़ाई देते नहीं बंदूकिया से, पाई जाते हमेशा हमेशा के लिए छुट्टी, हो जात हमार मुक्ति, काश। लेकिन ऐसे न हो ना सकत है। इतना पीड़ित कर दिया ही मोटकी, इतना पीड़ित कर दिया ही कि एकदम हद पार हो गया है। यस मेहरारू भगवान केहू के ना दिए, केहू के ना दिए। अरे छोटे छोटे भाइयों के सुखे भैया, हे, हे, हे। आज बनेंगे किसी के सैया, हे, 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 हे। अरे छोटे छोटे भाइयों के सुखे भैया, आज बनेंगे किसी के सैया। ढोल बजा रे बाजे सहनाइया, झूम के आई मंगल घड़िया। आएगी जब जब दिवाली, मिलके दीप जलाएंगे। अरे चुनरी की कर देगी छैया। अरे चुनरी की कर देगी छैया, आएगी बन के पुरबहिया। पुरबहिया? पुरबहिया का करे काई? अरे उ नाई हो भैया। अरे चुनरी की कर देगी छैया, आएगी बन के पुरबहिया। अरे छोटे छोटे भाइयों की बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। अरे बस करो अब नाच गाना, होइ गए, खतम करो अब। आइ गए गेट, गेट आइ गए पंडाल का। अब चलो गेट के अंदर पधारो। अरे हमार दादा हो, हमरे तो बड़ा लाज लागत है, हमार बियाह हुए जात है, हम केहू भतार बने जाइत है। काहे केउ नाहीं देखात है गेटवा के समनवा? अबहीं तक आए जाए के चाही हमरे सबका स्वागत करे माला वाला लइके। ई काहे केउ नाहीं देखात है लड़किया के तरफवा से? उहे बतिया तो हमहू सोचित है झिनकू बप्पा, आखिर काहे न केउ बहरवा आए? सुने तो होइहैं डीजइया के आवाजिया, हमरे सब गायन नाचन खूब झूमेन, तो आवत रहा होई आवाजिया, तो अबहीं तक तो निकरिया होए चाही सबके बाहरे, एक्कहू मनई नाहीं देखात है। अरे केउ है हो? अरे हे, सुना हो केउ? अरे हमरे आइ गई बारात लइके सुखे का। बहरवा निकराओ, आओ हमरे सबके स्वागत कराओ। हाँ, अबहीं तक केउ नाहीं आवा। चिल्ला चिल्लाए बलइबो करेन। सुखे बाऊ, कुछ गड़बड़ तो नाहीं है? लागत है मामला कुछ गंभीर। अरे नाही भैया, शुभ शुभ बोलो, इतना बरस के बाद तो हमार बियाह तय भय रहा। ऐसन ना बोलो, हमार आज बियाह होइके रही। ऐसन होइ ना सकत है कि आज सुखे के किस्मत में बियाह ना लिखा हुआ है। आज तो हम अपने जानेमन से मिलके रहब, मिलके। अरे हो देखा सुखे, देखाई गिन, देखाई गिन, चिंताओ ना, चिंताओ ना, देखाई गिन। वो आवत है लड़के के बपवा, आवत है बड़ा दूर से, वो आवत है, लौकत है यहीं से हमें। सही हो झिनकू बप्पा? हाँ, आवत है, वो हमरे सबका स्वागत करे आवत है। चलो बढ़िया है, कम से कम केउ तो आवत हमरे सबका स्वागत करे ना, हमें सब झूरा हाथ ऐसे चला जावा जात। अरे तोहरे ललकी दखिनहा, तोहरो बहुत बोले लागेली। ए, आइ गे, आइ गे, आइ गे, ए, मटकी, मटकी, चुप रहो, चुप रहो, आइ गे, आइ गे। लेकिन मलवा इनके हथवा में नाहीं देखात है। अरे भैया, अपना आइ गे, मलवा आवे चाहे ना आवे, जल्दी से हमें सबके घर में लइके जाए, जल्दी से हमार बियाह रचावे, और हमें का चाही, और हमें फूल माला नाहीं चाही, जाने कि नाहीं भैया? का भयो समधी बाऊ, काहे इतना उदास हयो? ई ना सोचो कि तू कौनो चीज का कमी रखे हो, यहीं से हमरे सबके गेटवे से देखात है कि कुल हरा भरा कइ दिया हो, मार जगमगवाई दिया हो। ऐसन तो हमरे सपना में नहीं सोच सकते है, इतना सजावट कइ दिया हो। कौनो कमी ना है, कौनो कमी ना है, परेशान ना हो, उदास ना हो। हमरे सब आही तो लड़की लइके जाइब। हमरे सब बहुत सोझ मनई ही, बहुत सोझ मनई ही। हाँ, उ तो हइये है झिनकू बप्पा। नाही समधी बाऊ, ऐसन कौनो बात नाई है, उ उदासी नाई है। अरे चाचा, हम समझी था कौन उदासी, हम समझी था। कौन उदासी? अरे ये उदासी है ना चाचा कि हम तोहार बिटिया लइके जाबे तो ही नाते तू उदास हो। तू टेंशन ना लियो, 1% का फिकिर ना करो, जब जब कहबो तब तब लिया लाइब हम, जाने कि नाई? आइब तोहसे मिलवाई दिया बाय, तोहसे बिल्कुल नाई दूर रखब ज्यादा, हम उनके ऊपर फोर्स वोर्स नाई करब। अपनो ही रहा और तोहरे बिटियो के ही रखब ज्यादा, जाने कि नाई? परेशान ना रहो। अब हमरे सबके घर में लइके चलो जल्दी से, उठाओ हमें गोदिया में, ले उठाओ हमें गोदिया में। ज्यादा मोट आज नाई, दूबर पातर ही, उठाए लेबो आराम से। चाचा, उठाए लो हमें गोदिया में तो, कि केहू बलवाए लवाए हो उठावे खत्ती भाई वाई के, कि अपने ले जाबो? चाचा बताओ, कुछ बोलते नाई हो। आय, हम इतना उत्साहित हन अंदर में जाए के, कुल देखे के, और ज्यादा तो अपने उन्हें देखे के। काउ देखबो उन्हें भैया, काउ देखे लायक छोड़िसी? कुछ नाई छोड़िस देखे लायक। ऊ का? हमार बिटिया हमार नाक काट दिहिस। नाक काट दिहिस? लेकिन चाचा, तोहार तो नकिया एकदम सियप है। अरे भैया, ऊ नकिया नाई, मतलब हमार इज्जतिया धोए धाए पी लिहिस। भाग गई तोहार मेहरारू, भाग गई। भाग गई हो हमार बिटिया, तोहार मेहरारू भाग गई। हम नाई रोक पायन, पता नहीं केका लइके भाग गई। भाग गई, भाग गई। भाग गई? हम नहीं तो का, भाग गई। अरे सुखे की आई है बारात, सुखे की दुल्हन हो गई फरार। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी cartoon comedy channel, full comedy funny videos Rinki cartoon comedy के चैनल में। धन्यवाद।